फाट जाए हो। इतनी हमार दर्दिया दूर कर दे, हे भगवान, बड़ा जोर पिरात रे मैया। अरे मोरे माई रे, फटा जात रे कपरवा। अरे बाप रे। बड़की जीजी, ए बड़की जीजी, कहाँ हऊ? आई के हऊ बहिनी, हिया बैठी है, आवा, इधरिया चली आवा। कहो ललका, कैसन बड़की जीजी बड़ा उदास बैठी हिन हो, गाले हाथ लगाई के। ये देखा चेहरवा एकदम उतरा उतरा बा है। सही कहो पुरबा, बड़की जीजी कबो ऐसे ना बैठत रहिन गाले हाथ धइ के, कुछ बात जरूर बा। चला पूछी त, चला। बड़की जीजी, गोड़ लागत हई। खुश रहा बहिनी, खुश रहा। आवा बैठा, के हऊ? अरे बड़की जीजी, अखिया खोल के देखा के हऊ, पुरबा है। ए देखा, तोसे मिले आई है। आवा, आवा बैठा पुरबा बहिनी, आ ललका। आज कैसे इधर देखाई गो बहिनी पुरबा? बतावा, और बतावा हालचाल। अरे बड़की जीजी, का बताई, हमके ललका बताइन, हमें पता ही नहीं रहा। इन्हीं बताइन कि बड़की जीजी बहुत तबीयत खराब बा है, मूड़ ऊड़ पिराता, आराम नाय होता है, तो हम कहे चला अच्छा तनी मिले आई, देखी का बात बा है। आई का बताई पुरबहा बहिनी, एक महीना से मुड़वा हमार धीरे धीरे पिरात रहा। हम सोचे अब ठिकाई जाए, तब ठिकाई जाए, उहे दर्दिया के दवैया खाए ले, इधर उधर आराम रहे। हम सोची आज ठिकाई जाए, काल ठिकाई जाए। मोर बहिनी धीरे धीरे बढ़त बढ़त अब ऐस बढ़ गवा बा कि दवाइयो खाए पे नाय दर्द उतरत। ऐसा लगत कपरवा फाट गया है। केहू बोलत है, चिल्लात है तो ऐसा होत है मारी ओके करेरे। बहुत तेज कपरवा में टन टन जना बजिया लगत है। अरे मोर पुरबहा, का करी बहिनी? अरे तो बड़की जीजी, डॉक्टरी नहीं गयो दवाई लेवे? बढ़िया कौनो डॉक्टर के दिखाई दे, दिखाई के दवाई ले। ऐसे अंदाजुआ दवाई खाए से और दूसर रोग बन जाए। बड़की जीजी, हमार बतिया सुनत हो कि नहीं तू? अरे मोर पुरबहा, कैसे जाई हो डॉक्टरिया अकेले? एक तो हमार दिमागवा पिरात और नाई काम करत है। एक के बनवरिया दहिजरा पुतवा बा दिन भर घुमही में रहत है। ई नाई कहा दे चली दवाई दर्पण कर दे। मोर पुरबहा का करी, मनसेधुए गत के नाई मिलावा है। अरे मोरे माई रे, अब हमार मरबई ठीक बा हो पुरबहा। हम जौन कौनो गलती गुनाह करे होबे हमके माफ कर दू। अरे मोर पुरबहा, अरे मोरे माई रे। बड़की जीजी, ए बड़की जीजी, ऐसा काहे फालतू बात बोलत हो? हमरे सबके रहत पे तू मर जाबू, हैं? ऐसे फालतू मत सोचे। अरे बनवारी भैया नाई खाली हैं, उनके नाई रुपया पैसा जुहात, हम सबे बाई, हम सबे चंदा लेके करबे तोहर दवाई। तू घबरा जिन, तू चली जाबू तो यहाँ गउँवा में के रहे? तोहरे वजह से तो लगत है कि हाँ, यहाँ गाँव में केहू बा है। ठीक बा, रोवा जिन। हाँ बड़की जीजी, ललका सही कहत हईन, ऐसे जीव नाई छोट करे के। हम सब बाही ना, हम सब कौने दिन काम आउब? अगल बगल पड़ोसी गाँव देश कहिया काम आई तोरे, हैं? यही बिन कही जात है ना, व्यवहार बना रहत है तो काम आवत है। तो तोहार व्यवहार यहाँ गाँव में बहुत बा बड़की जीजी, तू टेंशन ना ला, तोहार दवाई हम सब करबे। हाँ हो, जाए दे बनवारी को हरिया। कहो बड़की जीजी, दखिनहा ना आइन का मिले? हैं? कहाँ रह गइन हो? उनके घरवा गए रहे, पता चला गई हिन गउँवा में, तो हम सोची तोरे यहाँ आई हुई, तवन देखत है तू अकेले यहाँ बैठी रहो। आई रहन कि नहीं दखिनहा? अरे मोर बहिनी ललका, तोहई सबही तो बाहू बहिनी, तोहई सबही तो हमार आसरा बाहू। दखिनहा आई हिन बहिनी, आई हिन, घरवा में बाहिन हुई किचनवा में, रच के हमके हमें दाल चावल बनाई दे तू। का करी, मोरे नदिया में आग लगा बा, आग। एक ओरी कपरवा फटा जाता है, एक ओरी मड़रवा में हमरे आग लगा बा है। काले पर में खाए नाई है मोर ललका, शरीरिया एकदम सन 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 करता, एकदम सनन मनन भवा जियरा। अरे मोरे माई रे, वही दखिनहा कहिन रह जा जीजी, हम बनाई देते रेची दलिया चौलवा खाई ले। कुछ खाबू न तो कैसे जीबू मोर जीजी? अरे हमरे ललका दखिनहा, अरे पुरबहा, तू सब हमरे गलतिया के माफ कर दे मोर बहिनी। अरे पुरबहा जीजी और ललका जीजी, तू सब कब आऊ हो बहिनी? हम आवत रहे तो केहू नाई देखान, ती नाते हम चली आए अकेले, हमके जाए जीजी देखी का करत हईन। तवन आए देखे जीजी के तबीयत खराब रहा, तो हमके रची दाल चावल बनाई दे, दवाई खाए के बा उनके। बहुत बढ़िया किहू हो दखिनहा, बहुत अच्छा किहू। ले आवा, ले आ जीजी के दा, दुई कौर खा ले, दवाई ववाई खा ले, रची आराम हो जाए, तब हम सब चली डॉक्टरी लियाई के इनके। बड़की जीजी, ए बड़की जीजी, ला दुई कौर खाई ला, ला, खाई ला, तब दवाइया खा, तब आराम हो जाए रची, तब चले के हॉस्पिटल। ए बड़की जीजी, जीजी, ला, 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 पकड़ा। ए, का करे दखिनहा, इतना लेके आए रे, हमसे खवाए ना, दर्द के मारी कपार फटा जाता है। अरे, अरे माई रे, कैसे खवाए रे? देखा बड़की जीजी, हम तो कहबे थोड़ा हिम्मत करे, ठीक बा, जीव छोट ना करे, हिम्मत कई चार कवर खाई ले, दवाई खाई ले, चला, नहीं ऐसे रास्ते पर कलछत चलबू का? ला, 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 खा, दुई कवर खाई ले। अरे मोर दखिनहा ललका, हमार हिम्मतिया नाई परत कि खाई ले। अरे मोरे माई रे, अरे मोरे मैया। ओ दखिनहा, ई त बड़की जीजी लगत तबीयत बहुत ज्यादा खराब बा का? एकदम सीरियस कंडीशन लगत है। देखा तो जीजी बहुत रोवत है और कपार लगत इनका बहुत तेज फाटा जाता है। खाना खाए की हिम्मत नाई पड़त है, हैं? बतावा, जे दिन भर में चार दाई खात रहा, वो एको दाई नाई खाए पावत है। चारों कवर नाई खाए पावत है। ये दखिना, हमें त लगत बड़की जीजी तबीयत बहुत खराब बा है। इतनी बड़े जने के फोन लगाई का और डांटी उन्हें, तब ले चले हॉस्पिटल जल्दी से। ऐसा ही कहा थू ललका जीजी, बड़े जने के फोन करे के पड़े, बहुत घूम भएन। अब कह दे ले चले दवाई करे, नहीं कुछ हुई जाए ना तो हमरे सबके ऊपर अबजस आए कि इन्हने ले ले बैठी रहीन। हे मोर जीजी, हमार त जियरा बहुतै डेरात बा। अब का होए जीजी, कुछ हुई जाए त? अरे ललका, ओ दखिना, तू सब का फालतू फुसुर फुसुर करे हो? कुछ ना होए बड़की जीजी के, या चार कवर खिया, दवाई खिया, लिया चली हम सब। अनवारी बनवारी हुआ जो है, चला उठा। हेलो, हेलो, हाँ बड़े जने, अरे हम दखिना बोलत हई। हाँ, कहत हई बड़की जीजी की तबीयत बहुत खराब बा है, वो कहाँ बा है? अरे घरे आवा, बड़की जीजी की तबीयत बहुत खराब बा है, कपार उनकर फटा जात दर्द के मारी। हाँ, हाँ, जल्दी आवा। हाँ, हम है ललका है न, पुरबहा है। हाँ, ले चलो उनके हॉस्पिटल, बहुत ज्यादा सीरियस बाहिन। ठीक बा, जल्दी आवा, नहीं कुछ हो जाए तो फिर जान लीहे। जल्दी आवा। ऐ का हो दखिना, कहाँ है बनवारी? ऐ का बताई पुरबहा जीजी, बड़े जने बतावा, ये उनका परिवार तड़पत बिलखत आहे, बीमार बा, तबीयत नाई सही बा, दवाई दर्पण करे चाहे, और वो ऐसन मनसेधू हन कि जाए के दुकाने बैठ के ताश खेलत हन। हैं? बतावा, उनके कौनो कोने लाज शरम बा है? ऐसे मनसेधू बज्जर के जिंदगी करत हिन जीजी, तब जाए के कुल काम धंधा होत है, वो दिन भर बेरा ओरा बीनत रहत हन। जाए दे, का कही जेठउत हन, कुछ कहतउ नाई बनत है। हैं, नहीं तो ऐसा मनई ऊपर नाई परे जातेन। आवे दे, आवे दे बड़े जने के, आज एको पल्ले छोड़ब न उनके। आवे दे, बहुत घुमक्कड़ भा हन, हैं? ये जीजी हमार तड़पत हन, बिलखत हन, नाई दवाई दर्पण करी। आवे आज, भले का भयो है तो का, आज मारा उन्हें पिटने पिटना। आवे। अरे बाप रे बाप, ललकी दखिनहिया ऐसन गुस्सात हन जैसे हमें खड़ैली ले जइहीं। अरे बाप रे, लगत हम बहुत बड़वार गुनाह कर दिया का? आइए, आइए बड़े जने, तोरे कौनो कोने लाज शरम लगत है? ये देखा, जीजी तड़पत बिलखत हन, एक कवर खाना नाई खाए पावत हन, और तू ताश खेले बैठा है दुकाने पे, हैं? तोरे कौनो कोने लाज शरम बा कि नाई? अरे, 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 सुन तो पहले ललकी, सुन ले हमार बतिया। हम सवेरे इनके मोटको कहे है कि चला तोहें दवाई देवाई दे, तो कहिन नाही, हम ना जाबे, पैसवा रखे रहा, हम कपड़ा लत्ता लेबे। बतावा, ऐसो मेहरारू? ओ जीजी, तू ऐसे कह रहू कि रहे हम दवाई न लेबे? अरे बहिनी, बनवरिया दहिजरा के पुतवा झूठ बोलता। खाली है हम कहे, हमरे कपड़ा लत्ता एक्कौ नाई बा, ऐसे हम पुराने पहन के चली हॉस्पिटलवा, सब का कही, दू चार पैसा बचा के रखे रहा होता तो हम कपड़ा लत्ता ले ले बहिनी। देखत हो, झूठ बोलता है दहिजरा के पुतवा बनवरिया। अरे, करे मोटकी, हम झूठ बोलत हई, ते बोलत हई, आय? चल अच्छा, चल, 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 दवाई देवाई दी, और दवाई ववाई ले ले, खाई ले हुई, आराम हो जाए, तब तोके चल हुई ले चल दुकानी पे साड़ी देवाई दे। साड़ी बिना मरत हैं, चल, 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 ते तैयार हो, आज कई साड़ी लेबे, बताई दे, 10-12 ठे कि 100 ठे, 50 ठे, कितना लेबे? आज बनवारी खूब तोके खरीद देही। चल, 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 आज पैसा पाए है। का कहे चुलबुलवा पापा, हमके साड़ी खरीद लेबा? त हमके खरीद देता ना 30 ठे, रोज एक एक पहिनी, हाँ, ताकि गउँवा वाले देख के जर जाते न हमें। रोज शौक सिंगार से रही त एकदम रकीम रकीम के साड़ी पहिनी, हाँ, सब जर सुलुक जाते न। बड़की जीजी, ये तू का बोलत हो बहिनी? अबे तो तू रोवत रहू, गाले हाथ धई बैठी रहू, कपरवा फटा जाता। अबहीं तू बड़ी खुश होई गयो साड़ी के नाम पे, दवाई दर्पण न लेबू का बहिनी? देखो ललका, देख ले, नहीं कहत रहोगी नहीं, हम ही गलत है। देखा, हाँ, मोटका साड़ी के नाम पे खुश हो गई। चला, चला, तोहे देवाई साड़ी, चला। ए ललका जीजी, ई त हमें सब एक चूतिया बनाइन हो बड़की जीजी। ई नौटंकी करे रहीन साड़ी बिना बड़े जने से। आई हे देखल, और हम सब सोचत रहे राम के मन, उनका तबीयत खराब बा। अरे दैया रे दैया। दोस्तों, अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल पे अगर आप नए हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। इसी तरह अपना प्यार सपोर्ट बनाए रहिए। भैया बहनी, हमारे चैनल के नाम है बनवारी काका टीवी।